कहो महारानी, अबहीं ले तू बैठी हियो? आय, अबहीं ले तू बैठी हियो? का करी सासू अम्मा, कहाँ जाई? ठंडी बेजुआड़ लागति है, ठंडी में कउनो कार्य नाई सुझाति है, का करी हमें? अरे महारानी, तू ठंडी लइके बैठी है? आय, ठंडी लइके बैठी है? बतावा मने, पूरे गाँव के मनई माधव माधव कइके आलू खनत हैं, ओकरे बाद में वही आलू के खोदाई में भूजत हैं, खात हैं, और तू बैठ के यहाँ चुप्पी मारे हियो। चल के चूल्हा चौका कइ लियाओ, नाहीं तउ ठीकउ नाहीं परी, समझियो? कबले हम हंडी भदियली ढोइबे? हे सासू अम्मा, देखो, हमार माई बापा दहेज दइके बियाह किहिन है, हम अपने दहेज पर बैठा हन, समझियो? तोहार चूल्हा चौका करे खातिर नाई आयन है कि तोहार चूल्हा चौका करे खातिर आयन है। जाए क होए, जवन करे क होए कइ लियो, लेकिन हमरे ऊपर रुआब ना जमायो, समझियो? ए दहिजरू पूत के बिटिया, बनाए के देबे तब लीलबो, हैं? बनाए के देबे तब लीलबो। तोहार बाप चाउर, दाल, हरदी, मरचा, नून, तेल वहाँ से लदवाए दिहिन, हैं? कि जात ही तो तोहार सास नौकर बन के बनाए के दिहे लीलियो, हैं? बताओ हमें, अगर जो कहूँ हमार बनावल खाए लिहियो तो मुँह में डंडा खोस दियब, एतना जान लिहाओ। ए अम्मा, तू जानत नाई हो, हम नैहरे मा रहेन, त खाली पढ़ाई किहन है, पढ़ाई करे के बाद मा सिलवाई किहन है, सिलवाई कइ लिहन है, तैसे हमार माई बाबू बियाह कइ दीन है। खइका पानी का हमें कउनो तौर तरीका मालूमे नाई है, कउनो लेखा हम खइका पानी कइ के तुमका दइ दियई। अरे बाप रे दादा, हमार तो किस्मतिया खराब होइ गई। हम जानत रहेन कि हमार किस्मत खबार नाई होई, ठीक होइ जाई, लेकिन दहिजरी कुतवा माना नाई रहा। कहेन रहा कि देहाते के बिटिया से बियाह किहे, लेकिन गवा शहरी बाजारी के बिटिया से बियाह कइ लिहे है। उ भतरा काटी उल्टे हमही से बनवावत खियावत है। चली तहन, चली तहन, हम आज बूढ़ा के बताई दिया तहन। आ ये जतना घमंड राखे ही ना, इनका हम ना जलाई के राखेन, तब्बो कहिन काव रहा, कहिन काव रहा कि मोटका काव किहिन है इनके साथ हम। आज इनका हम जलाई के ताप लियब, एतना जान लिया है, बहुत कचवा दीन है। 4 साल होइ गवा है गउने आई हैं, लेकिन वैसे के वैसे बैठी रहती हैं। ई नाई कहिए कि लाओ एक ठो थरिया धोइ देई, एक ठो गिलास धोइ देई। इनके बाप के नौकर होई, दुनहो जूर हम बनाए के देई तब ये ली ली हैं। भतारी काटाओ, चली तहन हम बूढ़ा केर लगे। देखी बूढ़ा काव कहत ही, अगर नाई बूढ़ा कुछ कहत ही तो इनका हम वहीं बार के चैला और दगधा देबै, झरस जइहैं। जवन इनका सुंदरता है, सारा सुंदरता इनका इनके कपारे पर झुराई जाई, भतारी काटौ केर। मने बाप रे दादा, देखो एतना ठंडी परत है, एक ठो साल स्वेटर नाई ओढ़ेन है, भागा वही खेते मा गयन है कि नाई है लाओ जाई एक माना मटर तूर लाई, अपन नाई है निमोना छौंक दिए, तनी चटके सभे खाए लिए, चाह पानी पी लिए, ओकरे बाद मा जून बेजून देख के अपन बनावा खावा किहा जाई। तैया ई ऐसे ताने बैठी रहती हैं, ई नाई कहिए कि हाँ, एक्कौ काम करे के चाही कि नाई करे के चाही। इनके बाप के हम गुलाम होई। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, कहाँ मर गई ही भतारी काटौ, नाई बोलत ही। वहीं गए हुई हैं, वह दो ठो कानी छगड़ी जियाई ली हैं ही, वही के पीछे मरी जात ही, मरी जात ही। ई नाई कहती कि हाँ, नतोहे का कौनो राह धराई, कौनो राह नाई धराइन। कहिन हमार नतोह आसमान से उतर के आई है, जब कहूँ चूल्हा चौका करी तो ओकरे हाथे मा काला पर जाई। हम दरिदरे घर के आए नहा, जौन दिनों रात बैठ के वह भंडी घसीत हन। आय, बताओ हमें, केतना ले हम बर्दाश्त करी? चली तहन आज फैसला होई के रही। देखी काव कहत ही, इनका ना हम भूज दिहन, तब ये कहिहैं काव। बहुत मनबढ़ होई गई ही। जतना मनबढ़ किहा है ना, उतना इनके मनबढ़ी हम निकाल के तब रहब। हमार अम्मा रे, आहा, हमार अम्मा रे, आहा, हम नाई जानन बुढ़िया अइसन दुख दियई रे हमार अम्मा। आहा। देखा बाबू भैया बहिनी लोग, हम नाई जानत रहेन है, 20 लाख रुपया, 20 लाख रुपया हमार बाप दहेज दिहिन ना, लेकिन आज बूढ़ा हमें जरावे के कसम खाए लिहे ही। आय, बताओ, नई नवेली दुलहिन के ऊपर कैसन बड़ा जुल्म करत ही। लेकिन अगर सोच लिहन है कि अगर जब कहूँ बूढ़ा हमका जराए दिहिन, वो दे खड़ मा, वो दे लकड़ी मा, तो उनके खिलाफ हम केस करब। जिंदा जान अगर बच गएन तो, और मर गएन तो कौनो बात ही नहीं है, कौनो जरूरत नहीं है कि चलो भाई कुल सबर होइ जाई। 20 लाख बप्पा के दहेज पानी में फिर जाई, समझियो? गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। केतन बलाई अपने सास का, केतन बलाई अपने सास का, ससुइया हरामजादी बुअलत नाही, ससुइया हरामजादी बुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। केतन बलाई वही रे जेठनिया का, केतन बलाई वही रे जेठनिया का, जेठनिया हरामजादी बुअलत नाही, जेठनिया हरामजादी बुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही। देखा बाबू भैया, जैसे कहावत कहा है कि वखरी में मूड़ परा पहरुआ के कवन गिनती है, कवन गिनती है, हैं? अब जब बूढ़ा हमका जराई दे हैं, तो बताओ आखिर इतना खुशी ना हम पूरा करी तो काव कइ लेबै, हैं? देखा जाई आगे चल के काव होती है, काव नाई होती है। जवन यह पल मा होती है, जवन ठीकै होती है। आज 20 दिन होइ गवा है, लेकिन हमार सास हमका खाना नाई दिहिस है, ऐसे गारी दे दे के पेट भर दियत है। तो केतना ले हम बर्दाश्त करी, हैं? केतना ले बर्दाश्त करी, बताओ हमें। तोहरे पचन जही दिन हमें जरावे खातिर लुक्का लइके अइहैं, वह दिन फैसला किहौ कि आखिर बताओ, 20 दिन होइ गवा है, वह बिटिया के और वह दुलहिन का खाना नाई दिहिउ है, तो आज तुहार कवन हक बनत है जरावे खातिर? काहे खातिर जरावत हिउ? ए मोटकी, मोटकी रे, मोटकी। का हुआ, आय? का हुआ? टर टर लगाए दिहिउ है। तोहरे बाप के गुलाम होई, आय के तोहार बात सुन लियाई, आय? बताओ हमें। अरे बाप रे दादा, ये कभी ना हवे बिना हुआ कवन ओबा भवानी पकड़ लिहे ही, जवन यही लेखा बोलत ही दादा। का हुआ, आय? का हुआ? बताओ हमें। अरे दुलहिन कहेन रहा कि नाई है तनी एक लोटा पानी गरमाई देतियो, हम कुल्ला गलाला कइ लियाइत। अभी ले हम कुल्ला गलाला नाई किहन है, ठंडी बहुत बिजोड़ लागत है, यही के नाता समझियो। देखा वह कुल छगड़िया कुल लेटरिन किहे रही, वह कुल लइ गयन है बहायन है, और गइयन का लइ गयन है गोबरे में बान्हन है, तो यही के नाता हमार जियरा गंधाई गा है। तो एक लोटा पानी गरमाई देती, हम कुल्ला गलाला कइ ली तो केतनी बढ़िया बातें होत। देख लियो बूढ़ा, जवन कहियो तवन कहियो। अब आज के बाद आइंदा कौनो काम हमें करे खातिर जो बताए दिहियो तो ठीकौ नाई परी, समझियो? जब से हमार पतोह आइ गई है तब से तू ओका कपारे पर बैठाए दिहे हियो। ई नाई कहियो है कि हाँ कुछ राय सलाह दइ देई। तोहरे पतोहे के साथे में कवन गलती कइ दिहन है दुलहिन? कवन गलती किहन है? अरे देखी तहन अभी वह बिटिया ही होई, तो ओके कवन सोर सहूर मालूम है। यही के नाता कहेन है कि नाई है, 2-4 साल, 6 साल अपन ऐश आराम कइ लिया, ओकरे बाद में फिर काम तो करही क है जिंदगनिया भर। तो हमें कवन गलती किहन है, कवन कसूर है हमारे? देखा बूढ़ा, आज फैसला होई के रही, चाहे वह भतार काटो हमरी घर मा रहिहैं और चाहे हमरी घर छोड़ के जइहैं, वसे हमसे नाई मतलब है, समझियो? लेकिन आज तू फैसला कइ के तब रहो, हमें नाई इतना दुख बर्दाश्त है, बहुत दुख सहन है। जब से यह घर मा गोड़ी परा है तब से दुखै दुख, दुखै दुख झेलेन है, समझियो? अरे दुलहिन, कवन फैसला चाहत हिउ? आय, कवन फैसला चाहत हिउ? तू आपन मुँह खोला, हम टपाटप तुहैं जवाब देबै, समझियो? हमरौ नाम कंठा ही है, कंठा ही, कौनो कुछ दूसर नाई। अरे बुढ़ापा भले आइ गवा है, लेकिन अभी अकिलिया नाई चरहा चरइ गई है कि अकिलिया चरहा चरइ गई है, समझियो? बोलो तू काउ कहा चाहती हौ? बूढ़ा देख लियो, या तो उनके माई बाबू का बलाए लियो, उनके तर तिलाक करवाए लियो, और नहीं तो उनका हम वदई खरमा जराए के ना रखेन, वदई चैला मा, तो हमरा नाम मोटका नाई। जतना दुलहिन बन के वही, उतना सारा दुलहिन के हम घमंड चूर चूर कइ देबै। बहुत बर्दाश्त किहन है। बताओ, आज 4 साल के दिन बीत गवा है, लेकिन तनिक भर चूल्हा मा आगी नाई छोड़ती है कि चूल्हा मा आगी छोड़ दिया। केकरे घर के पतोह यह लेखा काम करत ही कि नहाई धोई के अपन लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाई के बैठी रहत ही, ओकरे बाद में चाहे खाना बने चाहे भवानी भखरे मा जाए? बताओ, आय? तू बर्दाश्त करत रहियो, हम आयन है गवना मा त? हे दुलहिन, देखो, तू हमार पतोह रहियो, त हम तुहू का राह चलायन है, समझियो? उ तुहार पतोह हुए, चाहे तू राह चलाओ और चाहे वदे खर मा भूजो, चाहे जीते लकड़ी मा भूजो, वसे हमसे नाई मतलब है कि हमसे मतलब हुए। जलइबो त तुहार है और नाई जलइबो त तुहार है। कुल हुए त बरसी त बरौनिया चुई, चाहे केतना उ होइ जाई, त तुही केर माई कहिहैं, हम्मे माई नाई कहे जइहैं कि हम्मे माई कहे जाए, समझियो? अब जैसन तुहरी मन मा आवे, वैसे तू कइ डारो, वसे हमसे नाई मतलब है। तो जब तुहका मतलब नाई है, तो यही लागे, यही लागे उनका हम ओदे खर मा भूज दियाइत हन। ना रही बास, ना बाजी बांसुरी, कौनो कामे के नाई रहि जइहैं। भतारी काटव, उनके सुंदरता, उनके कपारे पर झुरवाई देबै। का हुआ बड़की जीजी? आय? का हुआ? कुछ घर मा लफड़ा तो नाई भई है? नाही ललका बहिनी, लफड़ा नाई भई है। वह जवन हमार पतोहिया आई है भतारी काटी, वह नकुनन दम किहे है। आज वनका हम वदे खर मा भूज के तब रहब। छोड़ब नाई जिंदा जान कि छोड़ देई। अरे बड़की जीजी, अबहीं लड़िकवे तौ ही, नाई है समझाए बुझाए के काम लियो। समझाए बुझाए के जब काम लेबो, तब अपन खुशी मन से करी, और नहीं तो रोज टूटी सरापी गारी दियाई, तो तोहार उमिरिया जवन लंबी भई है, तो घट जाई, घटे, कम होई जाई, तो ज्यादा दिन नाई जिए के पइबो, समझियो? देखो ललका बहिनी, मीठ मीठ बाती पर हमका ना बहकाओ। चलित हन आज हम उनका भूज देबै, भूज देबै वदे खर मा। हे अम्मा, हे अम्मा, हम्मे छोड़ दिया, हम मर जाबे, हे अम्मा छोड़ दिया। ए आजी, आजी हो, हम्मे बचाई लिया, आजी बचाई लिया, बूढ़ा हमका मारे डारत ही। अरे बाप रे दादा मर गएन, अरे हमार बपई रे दादा, ए आजी, कहाँ मर गई दादा, काहे नाई तनिको भर गुहारी दौरत ही? अहिरे हमार ददई, लागत है दुलहिनिया के भूजे ढारत ही, भूजे ढारत ही आज, आज छठियाई गई ही भतारा काटी, छठियाई गई ही। देख मोटकनी, देख एतना अन्याय करत हिस, एतना अन्याय करत हिस, जो कहूँ ओकर मर्दा आए जाई ना, त तोर पकड़ के टेंगरिया बहरवा कई जाई, एतना जान लिहे। बताओ हमें, मने देख केतना सुन्नर चिकन बिटिया रही त ऐसन मेर के ओका लुक्का लइके जा रहती ही। हैं? बताओ हमें, केतना लेके बर्दाश्त करी ले भतारा काटी। अरे ललका बहिनी, ताकव ना, ताकव ना दादा, पकड़ लियो हथवा, पकड़ पाओ तो ओकरे बाद ना खींच के बहलगिया करव। देखो किस बरा जाती है देहिया भर पूरा वकर, हैं? बताओ, जा या बड़की जीजी, जा, हम नाई जानत रहन कि ऐसन पत्थर दिल निकर जाबउ तू, हैं? बताओ, मने केहू दूसरे के नाई पाई, अपने पतोहिया के पाई गयू, वदे खरहा मा भूज दिहियो, हैं? बताओ हमें, आखिर मरी जाई तो बताओ, कुहुक कुहुक के रहि जाबो, तोहार बेटउआ रड़ुआ होई जाई कि नाई रड़ुआ होई? एतना तोहरे अकिलिया मा पाथर परि गवा रहा। ई का भवा आजी? हाँ? ई का भवा? आखिर हमरी मेहररुआ के काहे जिंदा जरावत ही हमार माई? काव कहिस है हमार मेहररुआ माई के रे? आय? या हमार पुतवा, हमसे ना पूछाओ, हमसे ना पूछा, जाए के अपनी महतरिया से पूछाओ। काव कहिस रहा तोहार मेहरिया, काव नाई कहिस रहा? काहे खातिर वका वदे खरहा मा भूजत ही? आय? कवन ऐसन गलती, कवन ऐसन कसूरा किहे है? बताओ हमें, कस चारों रंगिया से ओका दग्धाए दिहे ही? आय? बताओ, यह मना कहत है कि बलाए के पुलिस, बस ओकरे बाद ना चार सोटा लगवाए दे इनके पिछुआरा मा और कुछ ना करी। बहुत कचवाए दिहिन ही भतारी काटा, बहुत कचवाए दिहिन ही। जवानी छाया भतारा काटी के रे। हे झिनकू, हे झिनकू, हमें बचा ले, नहीं तो हम मर जाबे, मर जाबे झिनकू, मर जाबे। अरे हमारा मरे। जाइया बड़की जीजी, कैसन उ छटपटाए छटपटाए रहती ही, कच्ची मछरी लेखा, कच्ची मछरी लेखा छटपटाती ही, लेकिन तोहरे तनका नाई दरिया की आवा कि तनका दरिया के दरदिया आ जाए। बाप रे दादा, ए ललका बहिनी, देर ना करव हो, देर ना करव। जाए रहा दखिनही जीजी, एतना लपट लागत है, एतना लपट लागत है कि तनिका बर्दाश्त नाहीं होत है। यही मा देखा हमार मुँह वहाँ झरसा जाती है, हथवा तनिको हथवे मा नाहीं आवत है, ना गटैया आवत है कि पकड़ के चेचवा खींच ले यही लंगिया, कम से कम अगिया से तनी दूर होइ जाए, तनिको भर नाहीं आवत है हथवा मा। बताओ हम का करी, कवन उपाय लगाई? आय, ये अम्मा काहे नाहीं तनिको डंडा वंडा लइके अउती दादा, नाहीं है दुई चार बाल्टी पनिया भर लावो, कम से कम ओकर जनवा तो बच जाई। हे सासू अम्मा, हमार जनवा बकस दियो, हमार जनवा बकस दियो, हम तोहार घरा छोड़ के चली जाबे। हमें कुछो नाहीं चाही दान दहेजा, जवन हमार बप्पा दिहिन ना तवन आपन लइके जाओ, तू बिल्डिंग खड़िया लिहो, लेकिन हमें नाहीं चाही, हमार जनवा बकस दियो सासू अम्मा, हमार जनवा बकस दियो। हाँ, तो तू ऐसे करबा, ऐसे करबा भतारा काटो, जबले हमार घर छोड़ कर जाबो नाई, तबले हमरे जीव का शांति नाई मिली कि शांति मिल जाए। यही हम सोचेन हा कि जहिया आए जाबो तू हमरी चपेटिया मा, तहिया तुहका वदय खरहमा भूजब, लुक्का लगाए लगाए, हैं, समझियो? चारों लंगिया से लगाए दिया कि तू खतमै होइ जाओ, कहूँ सकल देखावे लायक केर ना रहो, कि कहूँ सकल देखावे लायक केर रहो। अहिरिया हमार बपई, अरे बूढ़ा चारों लंगिया से पकड़ लिहिस दादा, चारों लंगिया से पकड़ लिहिस। अब यही बेचारी के जनवा नाई बची, जनवा नाई बची, लगा दिया ओकरे माई बाबू के लगे फोनिया में लाद लई जाए। यही चाहत रही बड़की जीजी, तब आज लई लिहिन, लई लिहिन बड़की जीजी, उनके जियरा जुड़ाई गवा। हे माई, जब तू ई चाहत रहियो हमरी मेहररुआ का जो वदय खरहमा भूज दिहियो, त हमहू के भूज देबो। यसे बढ़िया है हम पहिले घर छोड़ के चला जाई, हमार मेहररुआ त हमसे दूर भइबै किहे है। देखत ही ललिका बहिनी, देखो, डर के नाते झिनका के एकदम चुरकी में परान होइ गए कि जब करे मेहरारू का भूजत नाई एकरे डर लाग दिदियवा के, त भला ओका भूजत के डर लागी? उ त आपन खून पानी होए, तनिको भर आह नाई भरी कि तनिको आह भर लियाई। देखा बाबू भैया बहिनी लोग, नई नवेली दुल्हन के, नई नवेली दुल्हन के बड़की जीजी वदय खरहमा भूज दिहिन, छोड़ी नाई कि छोड़ दिए, वदय खरहमा भूजिन है लुक्का लगाए लगाए।